का हो दखिनहा, तू नैहरवा जाती है ए कलुआ के जौन है दुलहिनिया के साथे? लागत तो ऐसन बा, पहिलवा तो बतायो ना, लागत है दोनों जनी देवरान जेठान साँठ गाँठ के यहाँ है। कहा मतलब जिज्जी यहाँ घरा, तो जौन है जाई हमहू घूमि आई। जड़वा के मारे तू भागत यहाँ का बहिनी? केहू जनी त का जनी रहा ठंडिया में हमरे सथवा। हाँ, हाँ जेठानी जी, आप बिल्कुल सही कह रही हैं। मैं तो भाई ठंडी के मारे जा रही हूँ। 2 महीने बाद जब ठंडी बीत जाएगी तो गर्मी में आराम से आऊँगी। गर्मी में मेरे से काम हो जाता है, पर ठंडी में मेरे से नहीं हो पाता है। और आप लोग तो खेत चली जाती हैं, घर का सारा काम मुझे ही करना पड़ता है। हाँ, सही कहत यहाँ। ठंडी में तो ठंडी लगबे करत है, लेकिन का बतावे, चला जात यहाँ तो जा, कौनो बात नहीं ना। और हम ना जात हई हो ललका जिज्जी, डरा ना। ई जौन कपड़ा पहिरे है, यही ताई तू घबरात यहाँ कि यहू लहंगा वहंगा पहिन लिही, तैयार होइ गई, यही साथे जाती है। हम कलुआ दुलहिनिया खान नाही है ललका जिज्जी, जानियो, जब तू खेतवा चली जाबू तो आखिर घरा के करे? अब बूढ़ा का खनवा के दे? बड़ी तकलीफ है जे, हमका पता बा। देखा, हम जाड़ा गर्मी बरसात अपने सब साथे रहा जात, सारी टहल कीन जात है। अब इनके पास संताप में हमें थोड़ो न करब कि तुमका छोड़ के जड़वा में अकेले चली जाबे। तू घरे करबू कि बहरे करबू, वही तोहरे वैसे सुई दवाई चलत रही, डेका डुरुलीन तू लगवावत यह। और जब हम चली जाबे तो तहार का हाल होए, बतावा? तुमका हम छोड़ के ना जाब ललका जिज्जी, अस ना जाने। बस ई तो ये तैयार होत नहीं, हम कहन लाओ मोई से तैयार हो जाई, बजरिया तक का चलत हई छोड़े। हम कहन लाओ चौराहा पे इनका बैठाए देबे वहीं बसा पे। लावा तनका ऐसे पहिन ली, कहियो कहियो ललका जिज्जी मन कहा थे, मन बदल ले चाही, पहने ओढ़े दिल खुश होइ जात अपनो देख के। और रोज उहे जौन है धोती लटकावत लटकावत अथी लाल गुलाबी जो भी आए जात। हाँ लेनी। चला बहिनी, कम से कम तू तो आ मेरे सथवा, हम जानी तुहूँ जाती है तैयार वैयार भय रही, वही शंका में रहन कहन के जान बहिनी देवरानी अब सीखई बुद्धि में आई गे हुआ, सोचे हुआ ललका जिज्जी आपन अकेले यही मरी है, जरी है खेते बारी जाड़े के महीना में। आ जौन है चला हमहू 2 महीना नैहर कैली, लेकिन चला बहिनी, केहू तो हमरे बारे में सोचिस। हे दखिनहा, बहिनी, पिछवा तोहरे जैसे कौनो मर्द खड़ा बा बहिनी, पुलिस ड्रेस व्रेस मा। हमरे तो बड़ा डर लागत है बहिनी, तनका हरिया हो तू देखतू हो, कानी हमरे अखिया का सपना वपना देखत है, कानी बहिनी फुरे केहू खड़ा बा। अरे हाँ हो ललका जिज्जी, फुराई कहा दिया, लेकिन एकर मुँह तो जैसे मेहरारू के बाय, और ई तो कपड़वा जैसे कौनो मनसियत के पहिने बाय जिज्जी। अरे ललका जिज्जी, जैसे एका कहूँ देखे है यह मर्दा का। हाँ, हाँ, जिज्जी, आप लोग सही कह रही हैं। मुझे लग रहा है जैसे मैं भी कहीं देखी सुनी हूँ इनको। और ये पिस्तौल ताने ऐसे खड़ी हुई हैं। कुछ आइडिया लगाना पड़ेगा, सोचना पड़ेगा ये कौन है। कुछ इनका चेहरा जाना पहचाना सा मुझे भी लग रहा है। अरे हे दखिनहा, इनका चिन्हा कुछ कुछ जैसे आपन मोटका जिज्जी लागत यहाँ। बंदूक वंदूक लेहे तनियानी है बहिनी। अरे हाँ ललका जिज्जी, सही कहत यहाँ, फुरा यही तो जैसे मोटका जिज्जी हुए। कहूँ इनके राम भूत प्रेत तो नाय लागी गा? केहू खवाए पियाए देस? हमका लागत है ललका जिज्जी कि जैसे जौन है इनका केहू कुछ कई वई देहे बाय, तनियान खड़ी हैं, बोलत नाय हैं। You are under arrest. आप लोग पहली बात तो बीच चौराहे पे खड़ी होके गपशप कर रही हैं, इसके मामले में मैं आपको अरेस्ट करती हूँ। और ये आप लोग क्या बहकी बहकी सी बातें कर रही हैं, मैंने इनको कहीं देखा है, ये है वो है। मैंने जो है ना, मैंने फॉर्म भरा था, पुलिस की भर्ती आई थी, सो मैं उसी में भर्ती हो ली, ठीक है ना? और आप लोग ये क्या बहकी बहकी सी बातें कर रही हैं? अरे हे सुना मोटका जिज्जी, तू चाहे अरेस्ट करा और चाहे हमरे सका फरस्ट करा, जानियो, लेकिन तू हुआ मोटका जिज्जी, हमका लागत है केहू तुहें खवाए पियाए है। पहले ई बंदूक ही नीचे करा, हमका सबका दागा ना। हमरे सब तो किनारे होइन जावे, आई रहे नहीं अपने देवरनिया के बैठावे है, जात रही नैहरे, जानियो। अरे मैं बता रही हूँ ना, मैं हूँ मोटका जिज्जी, मैं तुम ही लोगों के साथ रहती थी, खेतों में जाती थी, सब कुछ करती थी। पर ठीक है, मैंने फॉर्म डाला था और फॉर्म में मेरा नाम आ गया, मैंने अपना रिटर्न निकाला, मैंने अपनी दौड़ निकाली और सो मैं भर्ती हो गई। तो फिर उसमें क्या दिक्कत है? मैंने तो आप लोगों को भी कहा था कि आप लोग भी फॉर्म डालिए, पर आप लोग ने फॉर्म भरा ही नहीं, तो फिर आप लोग कैसे हो सकती हैं? और मैं हो गई तो मैं अपना ड्यूटी कर रही हूँ। मुझे खेतों में नहीं जाना पड़ेगा, बर्तन नहीं धोना पड़ेगा, घर के कामों से मुझे छुटकारा मिल गया। ये जा जिज्जी, गजब तू कहत यहाँ। बतावा, ललका के साथे साथे तू कोहड़ा चोरायू, मिर्चा चोरायू, लौकी चोरायू, मान के चोरी तू करत ही रहू। आ हम तुमका पकड़त ही रहन अपने खेतवा मा। अब आज तनका बीच चौराहे खड़ी है तो कहत यहाँ कि you are under arrest। ई कवन अंडर अरेस्ट है जिज्जी? यस अंडर अरेस्ट कीन जात है। अब मुर्गी के फार्म डाहे तू भर्ती होइ गइउ, और हमरे सब मुर्गी के फार्म डाहे के पुलिस के भर्ती वर्ती नाहीं लेइ बा, जानिउ जिज्जी। तू आपन भर्ती लिया और देखा, आपन कमांड संभाला। और हमरे सबके बस के नाही है, हमरे सब जौन चूल्हा चौका खेते बारी जात ही, वही में आपन रमी रहब। बस यह है मोटका जिज्जी, तहार कमीवा खले, खेतवा ओतवा जाब, सगवा अगवा खोटे, मिर्चवा उर्चवा तूरे, चरावे जो ललका जइहें तो तुमका सुधियइहें कि हमार मोटका जिज्जी रहत रही तो औरा पेड़े ओड़े चढ़ जात रही ही दन्न धनी। अबे नहीं ललका के ज्यादा दिक्कत ही होए, अब मने हमका तो ना उतनी दिक्कत हुआ, हम तो ज्यादा घर ही घर ही रही, यही ललका हमरे जात ही बहिरे बहिरे ज्यादा। देखिए, अगर आप लोग चोरी करेंगी मिर्चे की, सब्जी की, और जो भी शिकायत मेरे पास आएगी, जो भी एफआईआर लिखाने आएगा, मैं उसके नाम जो है तुरंत उसको मैं अंडर अरेस्ट कर लूंगी और उसको जेल के अंदर कर दूंगी, ठीक है ना? और आप लोग अभी ये मेरी बातें समझ नहीं रही हैं, तो ललका, मैं आपसे यही कहूंगी कि आप चोरी वोरी छोड़ दीजिए और आप भी अपने खेतों में काम करिए और अपने खेतों का खाइए, ठीक है ना? काव कहू मोटका जिज्जी, काव तू कइ दियबू, अरेस्ट कइ दियबू? ई का बा, अरेस्ट कइ दियबू, बांध दियबू का हमका? अरे जेठानी जी, वो कह रही हैं अरेस्ट का मतलब होता है कि वो आपको जेल के अंदर कर देंगी और फिर जेल के अंदर की ही रोटी आपको खाना पड़ेगा, उसी की हवा आपको झेलनी पड़ेगी, उसी में चौबीसों घंटे रहना पड़ेगा आपको। का बहिनी, जेल के अंदर कइ दइहैं मोटका जिज्जी हमका? अरे या मोरे माई रे ददई, का बा भैया, जो ये हमका जेल के अंदर कइ दइहैं ना, तो फिर हमहू इनके सगरो पोल खोल देब कि ये पहिले चोरिन चोरी करत रही ही। यनहू से बड़ा तो कौनो साहेब होबे करे इनके पुलिस थनवा मा। का ये सबसे बड़ी थोरो होइ गई हैं, वर्दी पहिन ली और पिस्तौल ले ली तो ये सबसे बड़ी दरोगा होइ गई। इनके थनवा मा हम दरोगवा से बताइ देबे कि ये मोटका जिज्जी हुए, पहिले खूब चोरी करत रही हमरे साथे, अब ये जौन है मुर्गी के फार्म भर के भर्ती होइ गई, और भर्ती होइ गई तो ये हमका अरेस्ट करती हैं, बंद करती हैं। जा मोटका जिज्जी, अगर तू हमका जेल के अंदर किहू तो फिर हम तोहरे नाव पहिले एफआईआर करब। हे जिज्जी, लेकिन चला एक बात के खुशी है कि तू जौन है भर्ती होइ गऊ, कम से कम हमरे सबके केस वेस लड़बू तो जौन कुछ रहे घूस पाती दे के तुमका जौन है हमरे सब अपन जौन है हमरे सबके तरफ से रहबू तो कौनो भी झगड़ा लड़ाई गाँव में हुए भाई पट्टीदार में तो नाहीं तो हमरे सबके के कहाँ दोस्ती है थानेदारी में, हमरे सबके तो कौनो सुनवाई नाहीं ना गरीबन मनई के। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो प्लीज, हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, इस चैनल को सब्सक्राइब करिए ऐसे ही मस्त मस्त वीडियो देखने के लिए, और ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को शेयर कर दीजिएगा ताकि हम अपना प्यार दुलार और सपोर्ट हमें भी करिए। प्लीज प्लीज दोस्तों, आपसे यही निवेदन है। तो चलिए दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और सदा खुश रहिए। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।